चिंता में है, इनके पेटवा कैसे निकली? पहले एकदम पातर के रहन सन। अरे, का बताई, अरे, तो खात हाँ। अनाधुन दाब के खात ही तो का होई? लो, लो, एकदम मेल। आज यही गाँव में देखा बच्चा केहू खिया। हाँ गुरुजी, ढेर दिन होइ गया है गाँव में आए। हाँ, बहुत दिन होइ गया है गाँव में आए। गाँव में अबकी चला देख लेवा जा। तो यार हरकेश, कल धनवा लगवा दे यार हमार। धान लगा ना पाई भैया, बेरन कहबे उखड़वा दी। हाँ, तू है उखड़वा दे, अपने मालकिन कह दे लगवा देंगे। चला ठीक है भैया। कावा देखा था? इंडिया के मैच आ का? मैच कहाँ भाई है, फोटो हुआ। फोटो देखा था। का हो सुनील भैया, का हाल है? ठीक है भाई। बाबा हरे आवा। हाँ यार। गुरुजी, हाँ? चला देख लेवा जाई गाँव। हाँ, हाँ। आज तो संकटवा बे। तै कहाँ ई सब पहिन के घूमता? कस बे, हम गुरुजी के चेला ही जौन अटे। के आ बच्चा ई? ए गुरुजी जौन अटे, हमरे साथ पढ़त रहन पहिले जौन अटे। ए नहु तोहरिन की ना यहाँ बच्चा? हाँ गुरुजी, सथवे पढ़त रहने। अच्छा। तो पहले तो लटका ऐसे रहे यार, ई कैसे निकाल? अरे गुरुजी, सथवे भैया रही जौन रहे, मेवा मिष्ठान फल फलूट मिला, जान ला घेम लगाए रोटी धाए सांटा तई देखत है। ई बताओ तू का करता है? कुछ ना यार, बेरोजगार है भाई, छोड़े ही। भाई छोड़े है? एक काम करा। हाँ। न हो, आज जा हमरे गुरुजी के साथे तू। हमका लई है? गुरुजी, थैली। मतलब, फुर्त हा ना हर चीज में? हाँ गुरुजी, हाँ, हाँ, एकदम सही है। चरा ले। भैंस वैंस ना बच्चा। हाँ। जैसे हमरे साथे कौनो काम, भैंस गोरू ना चराओ, खेती बाड़ी ना करे के है। तो? बस साथे रहा, भजन भाव करा, और आराम से जौन हर जगह हम तीर्थ स्थान पर कुल जात आवत रहित, प्रयागराज माघ मेला लागत है, हुआँ एक महीना बीत जात है, हरिद्वार लाग हुआँ, जहाँ जहाँ कुंभ लागत, जहाँ जहाँ बड़े बड़े दर्शन करे बरे, जैसे अयोध्यापुरी होइ गया, काशी होइ गया, हर जगह जाइत, एकदम मस्त कुछ भजन करा, भोजन बढ़िया बढ़िया टिक्कर, सब अच्छा अच्छा सब कुछ। कुछ कराऊ के नहीं पड़ते नहीं। यह कुल घूमे के मिलत है ना। अरे। हर जगह बच्चा। काशी करे विश्वास माना, एक हफ्ता में गोड़ दबावा गा, हाँ। हाँ। केथा से? अरे, हाथे दबावा गा, हाँ। अच्छा। अरे, सब चेला जौन हन हमाए, हम सब जहाँ पहुँच जाई था, जान लिया कि एकदम से वो आपन सारा काम छोड़ के हमरे लगे बैठा था। चेला यहाँ बस, और ना यहाँ, साध्वी ना यहाँ। ना, ना, ना बच्चा, अरे शिष्य गाँव में ही तो सब चेला तो हइये यहाँ, सर घर गृहस्थ वाले यहाँ। हम तो बहुत चिंता में है, इनके पेटवा कैसे निकली? पहले एकदम पातर के रहन सन। अरे, का बताई, अरे, तो खात हाँ। अनाधुन दाब के खात ही तो का होई? गलवा लो एकदम ये लाल गाजर होइ गया। बढ़िया टिक्कर बनत है। का हम का लागे मार सीट उठ? अरे नहीं बच्चा, एहमे सन्यासी बने बरे, साधु संत बने बरे कौनो मार्कशीट के जरूरत ना है ना, कौनो डिग्री की जरूरत ना है ना। बस प्रभु की शरण में तो खुद ही अपने भक्त को समझ लेते हैं और उसका नाम अपनी डायरी में लिख लेते हैं। हरिओम, पैसो वैसो कहाँ से मिले? घर वाले के तो देखो कुछ। बच्चा, पैसा मोह माया मोह माया गुरुजी रखत आए पहले। साथे रहाई खोए तो अच्छे से रहा, वो सब तो प्रभु सब तुम्हारे ऊपर ध्यान देंगे। चली फिर तुरंत। अरे और का, आवा चला जो चल थो तो। ऐसे कपड़वा में यार। चला तब भाई, बाद में वस्त्र तो है, कहूँ न कहूँ से हमारे चेला सब अचला उचला यह देत रहत चल रहे हो। जा, तू का जाए को, जा, चला जा, तोहरे घरे हम बता देबे कि गएन बाबा के साथ। भैंसिया हमार बांध दे है। अगर मजा आए तो रहब, ना संझवा भाग गया। अच्छा का बाबा, हाथों देखत ओकत है? हाँ? हाथों देखत है? हाथों देख के बच्चा का कह सकत है? लड़की के देखत है बस मेहरारू। ए बालक, हम लोग ऐसा नहीं है। और का ना? कदाप नहीं। चलना है तो बाबा के साथ में चलिए। चल तो चला, हम तो एकदम मजे में बाटे। चला। गुरुजी साथे। मगर उहे सोचत ही पहिले यार लौंडा देखा पड़त रहन तो पातर की एकदम रहन। अरे अब पहले देखा तो नोन एकदम गजब निकल गया। पहले नॉन रोटी खात रहन, अब घी रोटी पावत हैं। बतावत तो हैं यार भाई, अब खाए पिए का कोई चिंता यहाँ नहीं है हमारे यहाँ। तू तो ना रहा तब देखत है यार। तो बस ये थोड़े यह इकट्ठा करे हैं 5-6 दिन खाना। थोड़े दिन में इनको दीक्षा दे दूंगा, एकदम पक्के साधु हो जाएंगे। ये भी पक्का ना है बाबा। अबे ऐसे, अबे गुरौंधा नाही बच्चा। अरे काहे के मतलब कौनो चीज के परखा जात है, जब वो हमरे उथा में खरा उतरे तब ओका हम आपन शिष्य बनाउब। पास हो जाब ना। तो चार चेला हमरो आगे पीछे रही, ये हम गुरु जी पीछे पीछे चलते ही। कहाँ सेंटर जाए इनके? अरे बच्चा, सेंटर कहीं नहीं जात है। तो बात कहाँ पास हो? काशी में, पास काशी में, मतलब काशी में उठे हैं। जब ये इनको दीक्षा दी जाएगी, हाँ, हाँ। जब ये दीक्षा गुरु मंत्र की शिक्षा ले लीहैं, गुरु मंत्र ले लीहैं, तब ये जान ल्या कि एकदम प्रभु के हुआ इनका डायरी मा नोट होइ गया। भाँटा भौरी सही से लगाए लेंगे, जान ला पास है। अरे भाँटा भौरी नहीं बच्चा, भाँटा भौरी तो तुहूँ लगाए सकत है। गुरु जी, अब विलम्ब होता चला गाँव में। सीख लेब सथवा रहत रहत। हाँ, तो चलना है तो चलिए फिर। चला यार, भैंसिया बांध द्या घरे, बताए दे। हाँ। ठीक है, तब ना जमे चला, खा। चला। ठीक है। क्या बात है? कहा तही भैंसिया बांध द्या, देखे के चराए न पावे के। अगर कोई दिक्कत है, कौनो परेशानी हो घरे, तो जिन चले बच्चा। एकाएक एकदम परेशानी ना, भैंसिया छोड़े ही आधा घंटा हुआ, चरती है उनके तिवारी खेत में। अच्छा, अच्छा। जात हाँ बांध देंगे, वह कह दे, चल तो चला, पीछे लग जा। कहीं कोई तुम्हारे घर वाला हमारे ऊपर कोई दोष न लगाए कि हमारे बेटवा के लिया जाता है। हाँ, एक सब पहले से अपन सोच लिहा। चला, बाद में पूछ लेंगे एक दिन आई। चला, गुरु। चला जा, तोरे घर बता दे हम भी। ठीक। हाँ, चलो आओ। बच्चा, आज ही चला, माता जी वह दिखात यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। चला बच्चा। हाँ। माता जी बैठी हैं। हाँ। जय सीताराम। सीताराम, सीताराम। बैठा, आसन ले। आवा, आवा, आवा बच्चा, आवा। गुरु जी, यहीं बैठी, नीचे बैठी। हाँ, अरे बैठ जा, बैठ जा बे। हरि ओम, हरि ओम। बैठ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बैठ जा बच्चा, बैठ जा। आइए माता जी, यहाँ बैठ जाइए। बैठ। तो माता जी, और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। आप लोग के दर्शन मिले है। अरे बस ये है। दर्शन का है, बहुत प्यासी रहे हैं। बस, बस, हम सब तो मिल गया, सब चीज जन्म मिल गया। तो आज हम यहीं स्थान लेवइया ही। ले स्थान, खूब खुशी से भोजन करा, स्थान ले। बिल्कुल, बहुत पहिले हियाँ आए रहे हैं। हाँ, हाँ। हाँ, तब हम अकेल रहे, ई हमारे नवा चेला या। अबे ई 3-4 महीना भवा साथे से, जान ला जोग अपनाए हाँ। अबे इनके जौन ते साथे साथे रहत हाँ, जौन दिन प्रभु चाहिए इनहु के दीक्षा मिल जाए। हाँ। हमरो व्यवहार बनवा दे। और ये इनके दोस्त रहेन है बहुत पहिले के। अच्छा, खुश रहा बेटा। आचरण संस्कार अब धीरे धीरे देखा संगत रहे से। और यही बतावत रहेन कि यही एकदम बहुत आलसी यहाँ। हाँ, हाँ। हैं? हाँ। लेकिन सब जौन आटे अब साथे आई यहाँ, हम कहे महतारी बाप से अपने बच्चा पूछ ले, कहेन बाबा हमका तोहरे सब के साथे अच्छा लागे और सब चीज जौन आटे। चलो बढ़िया है, चलो सही यहाँ। हाँ, हाँ। माई, भाई। कुछ दे हो तो खाई पी। हाँ, देब काहे के नहीं। अरे बच्चा मिले सब समय हो गया। गुरु जी बहुत भूख लग गया है। भूख ही के मारा कही तोहार पेट निकर आवत है, ज्यादा भोजन समय समय से लेवा करा। तू हमेशा भुखाई जात है। गुरु जी सही कहता है, समझ लो, अगर बताइए उनके चलता है काम। या, ए बालक के देखा। गुरु जी, ये ना हो, ये 4 दिन में हमका ऐसे लागत है, अमरी खान। ना, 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 ना। सवेरे योगा वोगा करा करा बच्चा, ये तो बहुत आलसी यहाँ। दौड़े कहे गा सवेरे? दौड़े के नाहीं न बच्चा, योगा करे के मतलब कसरत सवेरे कसरत करा, करा, अच्छे उठा योगा बैठा, करा। शरीर फुर्त रहे। ते एकदम फिट रहबे। इनका कितना बताई थे, यही सब इनका दीक्षा ना मिली है, जब तक एकदम पक्का ना हुई है। गुरु जी, आगे काम बढ़ावा। आगे काम का बढ़ावे के, अब तो आ गया ही, अब थोड़ा आराम कर ली, ओकरे बाद जौन आटे। हमें भी बैठ जाए। हाँ, आप सब यहाँ पे बैठे, हम थोड़ा आराम विश्राम कर ली, बैठ जा। हरिओम, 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 हरिओम। तू सबे बाबा आराम करा, सही हुआ, हम चलत ही। ठीक है माता जी, फिर आओ। ठीक है, ठीक है, ठीक है। चला पकावा हम नीक नीक माई। का खाबे? ए माई, वह अलुए जौन है तल दे तू। हमसे व्रत ही जान ले। अच्छा। हाँ। तो अलुए खा ले। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ललकई क उजरकी? अरे कौनो जौन आटे मिले, कौनो तुम्हें बताए, ललकई क उजरकी। मीठ मीठ लागत है यार। कौनो दिक्कत ना है। जा बने लगा माता जी। जा। तई आराम कैली। और हमू चला यार, तू तो यार एकदम पड़वा हो गया, अकेले खटिया रुका लेता है। तू ही सके ते समधियान बनवत है। आराम जिन करा। देखो तो हाँ, अड़ता है ना, आए है दू जने। आराम करत बताई पहले। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम, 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 सीताराम। अरे बच्चा। हाँ गुरुजी। अरे उठबे, आराम होइ गया, अब संध्या वंदन का समय होत है। उठबे यार, एकदम चढ़ लाग है। अब संध्या वंदन करे के है। चला कुछ संध्या हो वाली है, पूजा पाठ हो जाए, फिर कुछ टिक्कर उक्कर का प्रबंध कीन जाए। व्यवस्था हो जरूरी है। चल ठीक है, हम तनी के हाथ पैर धुल उल के आवत ही। अच्छा, अच्छा। तो तुहूँ सबे जौन ते जाए धो ओइ के, हाँ, हाँ। तो फिर आवा, तो फिर ओकरे बाद संध्या वंदन हम करी। ठीक है गुरुजी। चला नहावा, तुहूँ जौन अटे। पागल है का, सबेरे नहाए रहे, तू ना नहाए हुआ, नहाए के आवा जल्दी। हम नहाए ही जौन अटे, फटाफट नहाए के आवा जा। तुहूँ तो नहा जला। पागल हवा, तोरे गुरुजियो जी हाथ गोड़ धोत हन, धोए के आवा या तो नहाए के आवा, जा जल्दी। अरे धोए ले जो ना, हमार तो रोज काम है यार, हम चलते ही नहाए धोए। सीताराम, सीताराम, सीताराम। हरिओम, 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 हरिओम। ठंडी लाग गए। और जलाए दी पैरा का दी गोड़। अरे बच्चा। गर्मी में इनका जड़ाता है। हरिओम, हरिओम, हरिओम। अरे पैर नीचे करा तो गुरु चलता है मंत्र दे, पहले पूजा पाठ हो चलता है। सब बच्चा। हाँ गुरुजी। अब नारायण के पूजा होए, हाँ। तो हमें का करा कि तनी के तुलसी जी की व्यवस्था करा। अच्छा गुरुजी। हाँ। गुरुजी कहाँ मिली हैं? अरे भैया, हर गांव में यहाँ। अच्छा। हर गांव में यहाँ। ठीक। घरे घरे यहाँ। जब हेरे जाब्या हियाँ से तब पउब्या। जा। ठीक है गुरुजी, हम निकलते हैं फिर। तो अच्छा हाँ, जा एक जने लइके आवा, का हुआ ओका छी। इन्हें कह लिया चली। नहीं, नहीं, जा तू, वो रहिए कौनो हमका कामे लाग गतौ। अच्छा, अच्छा, हम जा लेके आवा। हाँ, बिल्कुल, जा, जा लिया के आवा, लइके आवा। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम, सीताराम, सीताराम। का बच्चा मुँह बाइक लखत हा? कुछ ना गुरुजी, वह याद करता ही जौन कहा सीताराम, सीताराम। हमरे गाँव में गए यहाँ सीताराम। याद होत है कुछ? हाँ, हाँ, इतना याद हो गया। धीरे धीरे सब याद हो जाए। तू आपन घर दुआर सब भूल जाबे, तोहका कुछ न याद रहे, सिर्फ इहीं के याद रहे। गुरुजी, नाम गाँव सब भुलाई जाब हम अरे आपन। नाही बच्चा, तब? नाम याद रहे सब, मतलब मोह माया से तू एकदम विरक्त हो जाबे। अच्छा। हाँ, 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 हाँ। तोहका ई ना याद रहे कि हमका बियाह शादी करे के है, कि हमका बाल बच्चा में पड़े के है, सारा चीज सब भूल जाबे एकदम। एका जान ले। चला ठीक है। हाँ, अरे वो आइन ना आए अबे। केहू मिल गए हो, चला गए हो, तो बतलात ले। अरे बच्चा, वो हमार चेला ऐसा ना है ना, जौने काम से हम भेजब, वो काम कई के आवत है। देखत ही कतौ गा, हाँ, आवत हो। माता जी सीताराम। सीताराम बाबा। माता जी, तुलसी कहाँ मिली हैं? तुलसी तो ना मिली हैं, उनके फौजदारी होइया वो गा हैं हुआँ कचहरी प्रतापगढ़। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, गुरुजी बता दे प्रतापगढ़ का। हाँ, बता दे, हाँ। ए, हाथ गयन बाबा। कस बच्चा? थक गया यार। तुलसी जी के लाया, हम भोग लगावे के लखत ही भगवान का। गुरुजी, तुलसी के घरे में जौन अटे मारपीट हुई गया है, जौन सब कचहरी गा है, प्रतापगढ़ गा है। अरे तुलसी के घरे में मार होई गे, तोका के बताई सा? गुरुजी, वहीं एक जनी बैठी रही ही, माता जी मिली रही। हाँ। उन्हीं बतावत रही ही। तू का कहा पहले ई बतावा। हम कहे तुलसी जी कहाँ हैं? अरे तुलसी पत्ता होत है, तुलसी दल जेका कहत ही, तुलसी जी उनका प्रेम से, मतलब सम्मान के साथ तुलसी जी कहत ही। इनका कुछ ना पता है यार, इतना दिन से रहत है तोका कुछ पता है तुलसी उलसी? इतना बड़ा बड़ा पात होत, जौन गइया उइया खवावा जात है, और वही पात जैसे होत ना, उस तरह होत। का बाबा? अरे बच्चा, तू तो ओनहू से गया गुजरा निकल्या। ना होत उतना बड़ा। अब गुरुजी कहा तुलसी जी, हम पूरे गाँव हेर डाए जौन अटे। एक काम करा। हाँ। हम तो अब आसन पे बैठ गया ही, अब उठब ना। हाँ। और दोनों जने जौन अटे ना। अच्छा। ये हमारी तकत उठाए के लई चला, हम तुरंते लई लेब तुलसी जी का हम। आवा। चला हो, उठावा। अब ये सब करोगे? तो का दिक्कत क्या? चला कदी पकड़ा, कदी हम पकड़त ही। कहत रहे घी लगाई, रोटी मिले बढ़िया, बाटी चोखा ओखा। अरे पूजा पाठ हुई तबे मिले जौन अटे, चला। अरे मिले बच्चा, भोजन मिले। मिले। गुरुजी, तनिक बिचवा में हो जा तो। सही बा यार, इतना दिन से खात पियत हा, उठा न पउबे। अरे अबे कुछ खाए ना है ना। चला ठीक है। अरे बच्चा, ल्या थोड़ा हम आगे सरक जाते गुरु हैं। ये और आगे बात बताई। बस बच्चा। चला। उठावा। आराम से। अरे बस, बस बच्चा, बच्चा। अरे। कहाँ बाबा का सनो बैठा चला जाता है यार तू? ठीक है, ठीक है। ई जौन तोहार दू जने का आलसपना, ई सब एक दुरुस्त होता है। एक तख्ता और हमू करा, तुलसी के लगे। चक्कर आवे लाग हमरे। सब सही होइ जाए बच्चा, ई सब परीक्षा घड़ी आ तोहार। कितनी दूर अबे जाए क होए? अरे यह तुलसी जी का वा तुलसी जी? यह या? तोका सबे के नहीं पता है तुलसी जी? ए, पूरा गाँव है डाइन। ए, इतना दिन साथे रहत रहत ई कहा जे चला, हुआँ रहत हम स्नान के जौन टा आपन सब हम तुलसी दल अब जब हे, मतलब निकला जात है गाँव में, तब हुआँ हम कहाँ रखब? दताई दी एकदम हुई में। अरे बस, बस, बस। चला। चला बच्चा, बस। गुरुजी। हाँ। ये चार पाती तोरे बिना इतनी दूर छिदवाया आधा किलोमीटर। तो बच्चा, ई तुलसी दल आई भोग लगावे के भगवान एकरे बिना कौनो, जब इनका नाही पता, तोहका ना पता, तो ई एक मारा करवाए है ना, जान लिया कायदे से, कौनो चीज भुला ना, इनका हम एक दू दाएं बताए। संझा कहीं हमारा गोड़ हाथ मिंजवाया केहू से। अरे, कौनो चेला मिल जइहें तो मीज देइहें। ए ना मीज पइहें। अरे वो कहाँ, वो हमारे शिष्य हैं। चला, लई चला, लई चला। गुरुजी। गुरुजी, अब कभो न भूलब तुलसी जी। अब तुलसी जी इतना भुलाबे? अरे गुरुजी, अब कभो न भूला। हथवा, हथवा दे रहा गुरु यार। अब जौन तोहार सबे की याददाश्त ना एकदम सही रहे। अब ना बतउबे अरुई क पात ए सोत बड़ा बड़ा जौन गइये भैंसिए खाती। समझे बच्चा? ई तोहार जना तू पहली सीढ़ी अब आज तू चढ़ी लेहा। कुछ खाए के व्यवस्था करवावा, बहुत भूख लागी। अब बैठा, अब संध्या बंदन हो जाए, भगवान का भोग लाग जाए, तुलसी जी आ गया। हाँ, आए? करा, करा, जल्दी करा, लेट ना करा। बैठ जा, बैठ जा बच्चा। गुरुजी, एस मेहनत तो कभो ना पड़ी यही ही। ठीक है बच्चा, मेहनत ना पड़ी, पड़ी तो। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। सीताराम, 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 सीताराम। बच्चा, हाँ माता जी, बतावें कुछ आज जौन आटे यहीं टिका है तो कुछ टिक्कर उक्कर के व्यवस्था होइ जाए। बिल्कुल, सब भोजन दुरुस्त है, सारा भोजन देब आपका। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। सब यह बाटेन चेला, हाँ। सब आपन ही टिक्कर लगइहैं। ठीक है। आप सिर्फ राशन दइ दें। चावल पिसान, सब्जी, सब चीज, तेल, बस, मसाला, बस, उहे दइ दें। सब चीज। हे माई, दू चार ठे अलुइया दे दो, ताकि चोखा बन जाए। देबे, देबे, चोखा बन जाए। गुरु चरण मिलई हो बड़ी भाग से, चौरा मंगवै। क्या बात, अति सुंदर, अति सुंदर। देखा, माता जी कितनी सुंदर भजन सुनाई। कुछ सिखा बच्चा। खाए के व्यवस्था करवावा जल्दी। तोहरे तो खाइन के लागी है। अरे यार, सुबेरे ना खाए रहे, पागल है का? भैंस छोड़ दे सुबेरे। तू तो कहे मिले, यार, मिले, खाना मिले। मिले यार। मिले। अरे होई तबे दो ही बार खाए होई। अरे बच्चा, मिले। इनहू बहुत परेशान करत रहन जब शुरू शुरू में आए रहन साथे तो। यह भुखिया लाग रहे त खवाबो करे। तो? अरे सब मिले, अबहीं सब देसी घी मा, रोटी में लगी रहे, बैकुंठी मा। और का? यह 10 साल होइ गए घी में रोटी लगा के खाए। तो इहाँ तोहका टिक्कर, परसादी, बैकुंठी। ई का बा? अरे टिक्कर का मतलब हथपोइया रोटी मिले यार, मोट मोट। और परसादी मतलब चावल, और बैकुंठी मतलब दाल। राम रसो मिले। मतलब? अरे नमक, ई सब नाम ना लीन जात। अच्छा, अच्छा। तोहका सिखाए देत ही, राम रस कहत ही, मरचा का लंका कहत ही, ओका सब याद कहे रहे बच्चा। सब याद करे पड़े तोका। ठीक है? हाँ, हाँ। अब उकर जाए और माता जी देती हैं सारी व्यवस्था कई के, अपन टिक्कर उक्कर चेला। गुरु जाई हम? हाँ? लावे जाई? लाइके आई हैं, अरे, लाइके हराम देंगे का? ज्यादा का? अरे माता जी मार ला बोलवाइन। तोहसी समझदार ते ई बालक हमका। लवला बात है, घरे ओरे में जाए भी। ई बालक हमका सही दिखाता। तो हाई लबर जबर वाली आदत कहे तो का धीरे धीरे छोड़ा है का? गुरु जी सब छूट गए मजे में, जनते हैं। आज सवेरे सवेरे देखा था कुछ मिलबो नहीं नाश्तो में। अरे कबो कबो सन्यासी है, संतोष करा, संतोष करा बच्चा, इतना अपने काया का संतुष्ट रखा। गुरु जी आपकी उम्र के पहुँच जाब तो हम जानते ही खाबे पियब छोड़ देबे, ई मान के चला। बहुत अच्छी बात या, ई योग अपना लिया तब तो और अच्छी बात या। खाना बचे। अन्न के त्याग, जीवन भे जौन अटै। अरे धीरे धीरे बड़े बड़े ऋषि मुनि अन्न, जल, फल, फ्रूट सब त्याग देहन, सीधा हवा पर निर्भर होइ गए हैं। वहुओं न बोवई खोए फिर केहू। अरे बच्चा, सब क नाय, संसारी मोह माया क बात नाय करते ही, हम अपने सन्यासी बात करते ही। ठीक है, देख ले, आ जाए, ओकरे बाद फिर टिक्कर उक्कर लगावा, हैं? हाँ, गुरुजी। हम तनिक जौन अटै, जाप कर लेते हैं। ठीक है गुरुजी, लगावा। ठीक है बच्चा।